कमजोर, गाँव वालों को इतना कमजोर समझते हो तुम शहर वाले? अगर विदेश से पढ़ के आ गए तुम, तो क्या भारत वाले इतने चूतिया हैं? बताओ। अरे, हम पूछे कुछ? हाँ, पूछो। हम पूछे? हाँ, पूछो, बेशक पूछो, ऑफ कोर्स। कहाँ पढ़ के आए हो? कहाँ से पढ़ाई करके आए हो? विदेश से पढ़ के आए हैं। पता नहीं दो देहाती लड़के क्या कर रहे हैं, पेड़ पे आम तोड़ रहे हैं। चलो। अरे ओ भैया बिबिया। हाँ? अरे, ई हलक कहा थे, कौनी ओर से हली हो? अरे यार, तू तो वो गड़बड़वा देत हो। हाँ। ई कहा था कवर, हेलो, हेलो, सुनो, सुनो। तो भैया सुनी थे भाई, थोड़ी ना हन, का सुनी थे भैया, कहो। How are you? अरे भैया रे, डरवावत है चश्मा लगा, हाउ कहत है। आय? हाँ। ई ना कहा था यार, तू जान नहीं पाओ तो तनिको, तू पढ़े लिखे आइए ना, कहा था कैसे हो? अरे वो भैया, हमार दादा पढ़ाई नहीं पाइन तब का करी? कहा थे कैसे हो? अरे हम ठीक हन दादा। Where do you live? अरे बाप, लबली के परिया दादा, लबली पूछत है, ई लबली कौन चीज हुआ? अरे भैया, तू अतरो ना जान पावत हो, तहार हित मित्र हुआ, कहत है तू कहाँ रहत हो? अरे भैया, देखो रहित है जहाँ, देखन नाई हो, सब ऐसी सुनसान देखात है। हाँ। या देखो सब। तू कुछ ना जान पावत हो बे, तू एकदम बौरहा हो। What is your district name? अरे बाप रे, दृष्टि पूछत है या दादा। अरे दृष्टि नजरिया नाई पूछत है, तहार नजरिया। कहा था कौने जिला में रहत हो यार? अब तू बहुत बुड़बक मनई हो यार, बा। जिला? हाँ। ई जिला का होत है भैया? तू अतरौ नाई जानत हो? अरे जियल? अरे नहीं यार, कौने जिला में रहत हो? गोंडा जिला की बलरामपुर की बहराइच, ई पूछत है। अच्छा, जियल, जो गोंडा जियल? अरे जियल नाई, जिला यार। अच्छा, तो हम भाई गोंडा जियल में रहित है। अरे भैया, चल ठीक है। हाँ। और भैया, तो इनसे कौन पूछा, को तार हित में तो पूछो यार। बकलोल है, इससे सवाल क्या पूछूं मैं? अरे मने भैया, मैं बकलोल। जो पढ़ा लिखा हो उसे लेके आओ। हाँ। हाँ। हमारे हित कहीं यहाँ तो अगर कहूँ कुछ कह दियो। अरे स्टूपिड आदमी हो तुम लोग, तुम लोगों को कुछ समझ में नहीं आता है। रुको, 2 मिनट। जो सवाल करता हूँ उसका जवाब नहीं दे पाते हो। अरे 2 मिनट रुको, हमारे एक ठो भारत के पढ़ा लिखा मनई है। तो आज तुझे हम बात कराई थे, तू देखी थे पार जा तो तू हमार भाई भारत मा पढ़िसि, और तू विदेश के पढ़े हो, अब्बा हम चक्कर लगाई थे, तुको बुलाई थे। ठीक है, बुला ले। फोनवा लाओ, फोनवा लाओ। लो, फोन कर लो। कौन? हेलो, हाँ भैया, अरे एक जना कौनो विदेश के पढ़ैया आइ गया रहा, और वो बड़का अंग्रेजी छाटत है भैया, अब का बताई, अब तू आपे चला आवते तो इनसे बतवाए लेते हो। हाँ, आवत हो? हाँ, आवत है भैया मेरे। 2 मिनट रुको, तू आवत है हमार भैया। ओके, हम वेट कर लेंगे। हाँ, जानो, आवत है। आइए। हाँ, आवत है। आओ भैया हमार, आओ, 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 आओ। आओ, आओ, यहाँ इनसे तय बतवाए लो तो तनी का है भाई बा? अरे, ये कहूँ पता ना है कहाँ विदेशी से पढ़ी आए हैं, अंग्रेजी छाटत है ये। अब का बताई दी? ये अंग्रेजी छाटत है? हाँ। का भैया, कहाँ अंग्रेजी, हम क्या अंग्रेजी छाट रहे हो, बोलो? अरे, इन लोगों से गांव का नाम पूछ रहा था और डिस्ट्रिक्ट पूछ रहा था, इन लोगों को कुछ पता ही नहीं। अच्छा। कैसे कैसे लोग हैं आपके भारत में? अच्छा, तो वो नहीं, मतलब बता पाए तो हमसे पूछो, क्या पूछना है तुम्हें पूछो, कुछ भी पूछ सकते हो हमसे यार। इतना मतलब गाँव वालों को इतना कमजोर समझते हो तुम शहर वाले? अगर विदेश से पढ़ के आ गए तुम, तो क्या भारत वाले इतने चूतिया हैं? बताओ। अरे, हम पूछे कुछ? हाँ, पूछो। हम पूछे? हाँ, पूछो, बेशक पूछो, ऑफ कोर्स। कहाँ पढ़ के आए हो? कहाँ से पढ़ाई करके आए हो? विदेश से पढ़ के आए हैं। अरे, उसका कोई नाम भी होगा कि उस देश का क्या नाम है विदेश का? बताओ, अब अमेरिका। बताओ। अमेरिका? अच्छा, तो अमेरिका की हमें राजधानी बता दो। अमेरिका की राजधानी? हाँ, बताओ। बताओ। पढ़े थे बहुत पहले, ध्यान नहीं है। बस, हाँ, मुँह चिदरवा लिया। बस, बस, यह है। यही पढ़ के आए हो? अच्छा, चलो, चलो, ठीक है, अमेरिका का तुम भूल गए। कोई और क्वेश्चन करो। वाशिंगटन डीसी होता है वहाँ की राजधानी, ठीक है? लेकिन ये बताओ, इंग्लैंड की क्या राजधानी है? वो भी बस वहाँ रह गया। अच्छा, चलो, चलो, ये भी, चलो, कोई बात नहीं। ये हम इटली की राजधानी बताओ। इटली की राजधानी गोवा हो। हाँ, गोवा हो। हाँ? गोवा होगी? अरे, इटली की राजधानी रोम होगी। इटली की राजधानी रोम होगी। तुम बस यही जानते हो? इतना भी खराब पढ़ाई इंडिया में नहीं हो रही भैया, बहुत अच्छा पढ़ाई हो रही है। कहीं अलग ना जाओ, पैसा ना फूको अपने बाप का, ठीक है? हम लोग इंडिया में रह के पढ़ाई किए हैं और ऐसे ऐसे पढ़ाई कर लिए हैं, ठीक है? और बहुत ज्यादा अपने देश का नाम बदनाम करने से फायदा नहीं है, ठीक है? अपने देश में पढ़ो और ठीक ठाक मतलब पढ़ाई पढ़ो। बस, वही बीते देखियो, भारत का है, भारत का पढ़ा हुआ है। या चश्मा वश्मा लगा के आया है। हाँ। या चश्मा ज्यादा अंग्रेजी ना छाटियो, ना मार तूर बहा जा तू है। Hello, hi guys. तो गाइस, अगर आप लोगों को हमारा वीडियो पसंद आ रहा है तो हमारे वीडियो को लाइक करिए और चैनल को सब्सक्राइब करिए। और गाइस, अगर मतलब हमारा वीडियो ये पसंद आ रहा है आपको, तो आप लोग अगर फेसबुक पर देख रहे हैं तो हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, और अगर आप यूट्यूब पर देख रहे हैं तो हमारे फेसबुक पेज को फॉलो कर लीजिए। क्योंकि गाइस, अगर आप लोग हमें सब्सक्राइब और फॉलो किए रहेंगे तो आगे तक मतलब हम वीडियो जब भी अपलोड करते रहेंगे तो उसका नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुंचेगा और आप सबसे पहले हमारा वीडियो देख लोगे। तो गाइस, फिर मिलते हैं फिर अगले किसी वीडियो में। धन्यवाद आप सभी का।